बुढ़ऊ के बूढ़ा हेराई गई हो, दिया ना लइके हेरे। बुढ़ऊ के बूढ़ा हेराई गई हो, दिया ना लइके हेरे। का करी बहिनी, गाय बजाय के ही तना मनोरंजन करा करीत है, आपउ लोग का करवावा करीत है। अब देख लियो बहिनी, इही में हमरे गुस्सा लागत हमरी पतोहियन का। देखा तू बहिनी, अपने घड़ी में बहिनी टेम देखो टेम, 10 बज रहे बहिनी, 10। अब्बे तक का खाना पानी दाना पूछी नहीं। छोटका मंझिला तो बहिनी चली गई अपने नैहरिया, और बची है मोटका ना बड़का। अब उनसे कहिन सबेरन हमका 8 बजे चाह नाश्ता खाना दाना पानी होइ जाए के चाही, मिल जाए के चाही। अब्बे तक का 10 बज रहे, चाह तक का पता नहीं ना बहिनी। यही से हमरे मुँह से 70 गारी निकरत है। फिर आपो लोग कहत है कि बूढ़ा अच्छी नहीं ना। का करी बहिनी, का करी बताओ ना। बुढ़ौती में यहाँ कहू ख्याल ही नहीं अपने आगे जवानन का कि बूढ़ा परी बाहर दुआर रखौती तो उनका चाह नाश्ता पानी चाहिए। अपना सब जने पकौड़ी छान छान खात हुइहैं भीतरे, बनवारी और मोटका घुसे घुसे। मोटके, ए मोटके, अरे सुनत हरी ए बड़की, ए बड़के, अरे सुनी रही कि नहीं सुनी रहे? उठउबे डंडा बहिन, नहीं भीतरे से निखरिया चाह पकौड़ी लइके। देख लिहा बहिनी लोग, आपे लोग बहुत कैती करा करत हमरी मोटकी के। यह कहत कि सास खराब है, पतोहिया नीक है। देख लिहा, 10 बज रहा है, आप लोग अपनी सास कहिया 10 बजे तक का चाह पानी देत हो, खाना खा लेत होइहैं आप लोगन की सास। हम अबे खाना का का चाह नहीं मिली अबे तक का। सूख पानी बहिनी, सूख पानी बिटिया, सूख पानी नहीं पूछिस कि ले बुढ़ीवा सूख पानी पी ले, तब से दुआर रखाई था बैठी। हमहिन का जाए का परी उठ के, ऐसे न इनके समझ में आई। छोटका मंझिला तो है नहीं ना, अब बड़का है तो बड़का अब चाह पानी नहीं पूछी सकती। अरे राम हो, अरे राम हो, राम हो, मारे बुखार के, मारे बुखार के मरी जाइत है। कहू हैया नहीं कि कहू दवाई लाए के दई दिए। झिनुका के बप्पा, इहो से फोन करके कहेन चौराहे पर से दवाई एक गोली लाए के दई दिए, लेकिन यहाँ नहीं सुनीसी। का बताई, का बताई, बहुत परेशान है। बहिनी होरी का बताई, आप लोग अतनी दूरी हो कि हमका एक गोली खवाई दिए कहू लाए के। घर में एक गोली नहीं धरी कि खाए लई। बहुत बुखार से देह तपत है, का बताई। का करी बहिनी, झिनकुआ का बप्पा बिल्कुल ले ध्यान नहीं दियात। फोन करेन, फोन करेन तो यह नहीं कि जल्दी से गोली लेके दई जाए, त फड़ी काटत है वही चौराहे पर बैठ के। सजना मिला निरमोहिया भगवान कसम, सजना मिला निरमोहिया भगवान कसम, सजना मिला निरमोहिया भगवान कसम। धक्का नहीं मोटकना को दिया खा, मोटकना का सिंहासन पर चढ़ी पहुड़ी है। यहाँ ख्याल नहीं कि सासु दुआरिया भूखी पहुड़ी है। मोटकाऊ, भैंसियाऊ, गदहियाऊ, तुम्हें किंचौ ख्याल नहीं न है कि बूढ़ बुजुर्ग मनई दुआरे पहुड़ा है, तिनका ख्याल नहीं न। अरे अम्मा, हमका माफ कइ दिया अम्मा, हमारे बहुत जोरन बुखार चढ़ा है। का करी अम्मा, उठाई नहीं पाएन आज सबेरन से। चौका बासन सब परा, खाना दाना, का करी अम्मा। झिनकुआ का बप्पा से कहेन एक गोली दवाई लाए के दई दे चौराहे पर से, तो वह नहीं सुनी थी, कैसे कही जाए। मोटकाऊ, जब तुम्हरे बुखार चढ़ा था तो बनवरिया का लगे का फोन कर सकत, मगर हमसे उठ के दुआरे एक बार बताई नहीं सकत है कि हमरे बुखार चढ़ा। मनिया हमका एक मिनट में पराया कर दिया, एक मिनट में। अरे कुछ तो सोचा कर, तोरी सास आहिन। अब अतना भी नहीं हम बेदर्दी हन कि जौन है कि कहू के पीरा बिथा ना समझी। रुको, हियाँ पहुड़ी रहो, तहिका करे कौनो काम धंधा जरूरत नहीं ना, दवाई लेके आई था जाए हम। देखा बहिनी, देख लिहा, आजकल के पतोह सासन का कुछ समझती नहीं, समझती नहीं। खाली मनसवन का आपन समझती, ससुरे मनसवन का कि हमार मनसवा सब कुछ है, सास कुछ है ये नहीं। अरे राम हो, अरे राम हो, का करी बहिनी, हम कहन पता नहीं बूढ़ा ऐसे ध्यान देती नहीं कब, पता नहीं दवाई सवाई लावे न लावे। हम तो ऐसे नहीं डराई था बूढ़ा कहीं ई खातिर नहीं बताए न बहिनी। हमरी छोटकी मंझली होरी होती, तुरंत चट्टे पट्टे दवाई पानी सब करती करौती। उठ जा मोटकी, उठ, ले, दवाई लायन है पैरासीटामोल, खाई ले, महाराज की दुकान से लइके आयन है, पट्टी ला कर दई, खाई ले, उठ जा। अरे राम हो, उठे का ताब नहीं ना। बुखार तो तोरे बहुत तेज है। अबे चिंता ना करो, अबे पट्टी लगाए लगाए सेके दई था, अबे थोड़ा उतर जाई, हल्काई जाई। मोटकी, अबे बुखार नहीं उतरा तोरे, दवाई खाए नहीं का रे? जब तहिसे मोटकी दवाई मंगाइस रहै, तो काहे नहीं लाके दिहा रे? अरे अम्मा, हम दवाई तो कलुआ के हाथे लइके पठवावा रहा चौराहे पर से। हम कहन जा बड़की अम्मा के दया, उनके बुखार है, दिहिस नहीं का? हाँ कलुआ, दवाई पानी हियाँ कऊ कुछो नहीं लावा। बहिनी अम्मा आई है सब दवाई पानी लइके तो खाएन है, पट्टी सेंकी रही। ध्यान रख लिया बनवारी, तुमका ऐसे संस्कार नहीं सिखावा। तबियत पानी तुम्हरी मेहरियन के खराब हुए तो तुरंत दवाई पानी कराओ, तुरंत ध्यान दियो, अउ काम छोड़ के। घर की आही लक्ष्मी मेहरिया, अगर यही न ठीकी रहिहैं तो घर कैसे चली, काम धंधा को करी? आ जाओ रसोइया मइहाँ खाना दाना पानी बनाओ, आज सब चौका बर्तन दाना पानी खाना सब परा है। जाओ पहिले बासन मांजा, चौका लगाओ, फिर जाके रोटी दाना पानी बनाओ। हम ना बनौबे खौबे, दवाई पानी करवाए दी ना, हमका मोटकी का खाना बनाए के तुम खिलाओ, यह सजा है तुम्हारी, जाओ। अरे अम्मा रहै दियो, अब हम थोड़ा हलुकाई जाबे तो थोड़ा फिर बनौबे खाना। तौधी सब जने दुकान से कुछ चाह बिस्कुट मंगवाए के खाई लियो, समोसा अमोसा। नहीं मोटकी, तो आराम करा, वही का बनावा खाना पानी कौनो जरूरत नहीं ने। ई दहिजरक पूत, ई दवाई लइके नहीं आए हमरी पतोहिया खातिर। हाँ, रोटी दाना खाना पानी यही बनइहैं, पूरा घर का काम करिहैं। आज यह सजा इनके, नहीं उठौबे डंडा बे लठियाई जाबे। जब हम पतवाहन का गरियाए मारी सकित तो बेटवनो का करी सकित है। अब्बा गया नहीं तुम, उठाई डंडा फिर लठियाई दई तुमका। जाओ जल्दी बासन वासन मांजा जाए, आ जौन कपड़ा लत्ता घर भरन के धोआ, चौका लगाओ, और रोटी दाना बना के हम पंचन कहिया दई जाओ। कुछ कऊ ना करी, जाओ। तुम्हारे यहाँ सजा है, काहे दवाई लइके, जब सुबेरन से या फोन करके तुमका बताई दीस मोटकी कि दवाई दई जावा लइके, तो काहे नहीं दई गए? अना हमसे बताया। जाओ जल्दी जाओ, अब हम मोटकी के लगे बैठबे, हम ना जाबे कहूँ ना तुमका कौनो हेल्प करवउबे। इके हम पट्टी सेंकी, बहुत मूड़ जरत है। थोड़ा हलुकान की नहीं रे? हाँ अम्मा, तो थोड़ा थोड़ा आराम मिलत है जैसे। बहिनी होरी, बेटवा बेटिया जकऊ हुए, बहिनी होरी, बिटिया होरी, कान खोल के आपो लोग सुन लियो। हमरी उमिर की जतनी सासू रानी है, वो सब जनी सुन लिया। अगर पतोहियन के कुछ दर्द पीरा बिथा हुए, तो सास का सेवा जरूर करे के चाही। अगर आज हम करबे, तो काल का बिहान का हमहू जौन है परेशान होबे, पतोहिया तो हमरे लिए करिहैं। एक दिन हम कर द्याबे, तो चार दिन भी करिहैं हमरी खातिन, और हंसी हंसी करिहैं, और नहीं तो आज तो मजबूरी है, ये है करबे करिहैं। लेकिन उन्हन का तो पीरा बिथा शरीर आए, आखिर वो तो इंसान आही। पतोहियन का पतोहिया नहीं, पतोहियन का बिटिया समझ के अगर घर में रखो, तब घर में उद्धार होत, घर चल पावत खुशी मन से। तो यही खातिन बहिनी होरी, हमरी जतनी उमिर के जतनी हमें बहिनी होरी, जतनी बिटिया हुनकी दादी आजी लागे, सब कऊ सुन लिया, अपनी अपनी पतोहियन का सब कऊ यही पीरा बिथा कुछ हुआ करे तो सब कऊ जाना समझा करो। आज का अपनी पतोहियन खातिन समझिया तो काल बिहान का तुमहू खातिन समझिया। बस यह मैसेज रहा यह वीडियो की तरफ से। आप लोगन का कैसी लागी यह वीडियो, बतायो जरूर कमेंट करके सब जने। और दिव्या आरबीएल चैनल हमरे पतोहिया के चैनलवा का नाम है, सब्सक्राइब कर लिहो, लाइक कर दिहो, प्यारे प्यारे कमेंट कर दिहो। सास तो हम सासे रहबे बहिनी, छोटी थोड़े होइ जाबे सेवा करिके। पतोह पतोहे रही, सास सासे रही। हाँ बहिनी भैया बाबू लोग, यह वीडियो से यह मैसेज दिए का रहा है कि पतोहियन के सेवा भी कब्बो कब्बो सासन का कर दिए के चाही, जब परेशानी में पतोहिया रहे तो। तो आप लोग का वीडियो कैसी लागी, कमेंट करके जरूर बताएं। तब तक के लिए भाई लीन जाए इजाजत, बाय बाय, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा। आप लोग लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करें दिव्या आरबीएल चैनल का।